जब हमार मेहरारू सेतिन मैना लइके भागि आए हुअत, तो हम घूम के ताकित न, या कह दफा वकर कौनो उजुर करबै न करित। बकिल तो उ किडनी लइके भागे है हमार। अब हम आपन किडनी संतोख न करब, न करब, न करब। चाहे वका खतिया नाहीं मार डारे के पड़े, और हमें फांसी डामर होइ जाए, तो उहो हमें मंजूर बाय। बकिल हम आपन किडनी न संतोख करब, कौनो कर्मे न संतोख करब, बेकार साफ सुथरा बात कह दिया जाए। तब गजब का बात कही तू बतुआने हो परदेसी, मने किडनी आती फेफड़ा गुर्दा के लइके भागत है। धन धरम कहे होते सोना चांदी रुपया पैसा तो मानियो लेइत हम। किडनी कौनो सामान थोड़ा हुआ जौन के लइके भाग जाई। अब जब लइका भगबो किहिस एक बार का हम मान लेई, तो तू जिंदा कैसे ठाड़ बाट्यो, हैं? किडनिया निकरतै मा जैसे बहरवा डंडियात, तैसे गिरते मर जाते वही लगा रे। तू इतना बोले खरती बचबै न करते। चले है बिला जरूरत के बात पेश करे यहाँ पंचायत में आए। हमार बतिया 16 आना सही है, अमहन एक अक्षर झूठ नाहीं बोलित है। यका मान लियो तोरे सब, नाहीं अब्बे यही लगा रे, प्राण त्याग दियब हम यहीं। नाहीं, नाहीं परदेसी भइया, तू इतनी छोट भरिया बाती खत्ती आपन प्राण न त्यागो, हमरे सब ठाड़ बाटन, अब कुछ न कुछ फैसला किहे जाइत है। हाँ भइया, जैसे बतिया तो सोचे वाली है, यह है। तू ही बताओ, जैसे किडनी कौनो या चीज तो हुआ नाहीं कि तू हाथ में ले रहे, छोड़ के लइके भाग गए। आखिर किडनिया पेटवा के अंदरवा रही, वका बहरवा डंडिया तू दिहव तो हुई कि अपने मने वो निकाल लिहिस। या सहज लाइन पाइन वाली बतकही करब, तब समझ में आवे। और तब एकरे आगे कुछ चर्चा कीन जाए। ना भइया, सत्यार नाहीं बाटन हमरे सब। अब तोहरा सब सत्यार हुआ चाहे बाझा हुआ, वैसे हमें कौनो वास्ता नाहीं है। मेहरारू हमरे पास आई गई तो वो हमारी मेहरारू है, उसको हम कौनो कीमत पर नहीं छोड़ूंगा। वो चाहे किडनी लेके आए हुए, चाहे इनका गुर्दा लेके आए, कोई मतलब नहीं है। तोहरे सब हमरे मुहारे पर से जाओ, हम कौनो पंचायत नहीं करना चाहता हूँ यह सिलसिला में। ए झंझटी, चुप्पे मुँह बंद के ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो, नाहीं तो अब्बे बात बगत जाई। मैं देखा ही है जबरई, तो ओकर बेचारे के मेहरारू लइके भागि आए, वो बेचारा वैसा जूझत बाय, और ऊपर से चले हैं अंगिराए। मत, मत, देहिया भर गर्दा कइ देब तोहार हम। नाही हो काका, मेहररुआ खरती नाही हम झंखित झुराइत बाय। हमारी किडनी लइके गई है। अब पिछले 5-6 साल में हमें इतना उ कलपाए डारे है कि हम ओकर शकल सूरत तक याद नाही रखा चाहित है। खाली हमारी किडनी हमको वापस कराए दियो, बाकी मेहरारू हरारू से हमें कौनो लस्तगा नाही है, बिल्कुल रही नाही गए है, बस इतना ही कहे का है। ई कवन बात कही तू चालू कइ दिहो है हो परदेसी? जैसे मेहररुआ से जब तुहैं कौनो लस्तगा हइये नाहीं बाय, तब काहे छाती पीटत हो तू पिछले 20 दिन से? हाँ? जैसा लइका आयो, ओकरे साथे रहेव 4-6 साल, 8 साल, एक ठो दुइ ठो लड़के बच्चे भये, तमाम मने जैसे खर्चा बर्चा भी किहो होई, ओकरे पीछे कपड़ा लत्ता, जेवर जेवरात कुल लइके दिहो होई। तब जाई तो कुल लइके तब जाई कि तू उ छोड़ के चली जाई, चले है बिला जरूरत के चिकोटी काटे। अब यस है वका तू संभार नाहीं पायो तो उठ के चली गए। अब उ जकरिया लगे है त्यही के होई गए भइया। मेहरारू, मोबाइल, रुपया, मोटरसाइकिल, ई सब जकरिया लगे रहे त्यही के मानी जाती है। यका खरती बहुत ढेर परेशान भये कौनो फायदा नाहीं है, खाली खाली दुश्मनी होइ जाई। अब दूसरी सबसे जरूरी चीज ई है परदेसी भइया कि आजकल मेहरारू मर्दे के बीच में जब केहू तीसरा आइ जात है ना, तो वह दुइनों मिलके मर्दे का काट पीट के डराम में भर दिया थी, ऊपर से सिरमिट मोरंग और डार दिया थी। उ कम से कम तुहैं जिंदा मान छोड़ के चली गए, यही में लाख लूट है। हमार मानो तब संतोष कइ डारो भइया, एकरे अलावा कौनो राह नाहीं है। यस है राम पदारथ काका, एक तरफा बतकही न बतवायो तू। तू आपन रिश्तेदारी वाला हिसाब किताब हियाँ सेट करे न बाझाओ, जानो? झंझटी तोहार रिश्तेदार तो हुए, हम तोहे बुलाए ना हियाँ तनिको भर पंचायत में, तू काहे लौट के आयो? हमें मेहरारू से कौनो मोह माया नाहीं है, न धन धरम कपड़ा लत्ता कुछ चाहिए हमें, खाली हमको हमारी किडनी वापस करवाइए आप लोग मिलकर बस। अरे तो यस है परदेसी कि तू किडनी धरो अलगट्टे। पहिले ई बताओ कि जब से तोहार मेहररुआ तोहे लगा से भागी है, तब से वैसे कबो तोहार साबिका परा, कुछ बातचीत वैसे किहो कि ऐसा झूठा चिल्लात हो बिला जरूरत के बात? कहाँ काका, वही मुलाकतिया खातिर तो इनके मोहरो टिका बाटेन हम पिछले 20 दिन से। ई सार ओकर परछाई तक नाई काढ़े दियत हमें। घरा से डंडियाहिन नाई दियत, पता नाई दिशा मैदान जाए दियत है कि वह सार घरहिम करावत है। यही नाते आज हम ई पंचायत बलायन है। हमार निपटारा कइ दियो यहीं, नाई तो हम कसम किरिया खाए कहित है यहीं मर जाब इनके मोहरे पर फांसी लगाए के और लिख के जाब यका हम। अब गौवा भरे क बझाइब, या नहीं, नहीं, पूरे गाँव का बझाइब, यका बताए देइत है। कविता, तू गलत बात करत बाटे परदेसी भैया। जैसा तोहार मेहरारू रही झंझटी लइके भाग आए, ई गलत भाई, तोहार वनसे बाधे के चाही, वनके जवन कुछ कह पाओ तवन कराओ। अब रही किडनी के बात, तब यका तुहैं खुश होए के चाही कि कम से कम किडनिया लइके गए, आँख वाँख नाई देहरव, नाई तुहैं आन्हर कइ कइ चली जात भैया हमार। जवन है वही में संतोष करे के चाही तुहैं। अब जब मेहरारू के मनमा केउ दूसर बस गए, तो तू का कइ लेबो ओका खातिर? कुछ तोहरे मान के हइये नाई है। यह देश के कानून, कायदा, पुलिस, दरोगा, कचहरी, कोर्ट कुछ ही नाई कइ पाई। संतोखै महिया लाभ है, हमार तो कहब इहै है। अरे तो किडनी तो ना संतोख कइ पाई, चाहे एका खरती हमें बागी होइ जाए के पड़े। हम कहे देइत है कि तो हमार निपटारा कइ दियो, हमार किडनी हमें वापस देवाए दियो, नाई तो हम भगवान कसम खाए कहित है हरबा हथियार उठाए लेब और मार पटरा कइ देब। पूरे खानदान में केहू के हम दिया जरावे लायक न छोड़ब, चाहे एका खरती जवन कुछ होइ जाए, और हम इहै करे वाला हन। हाँ, तो कौनो हम चुरिया तरकीब पहिर के थोड़ा बैठे हन, हमहू अनाज खाता हूँ, हमरे देही में जांगर है, हमहू हरबा हथियार उठा सकता हूँ। बराबर टक्कर दिया, बराबर, 1 इंच तुहसे कम नाई परब, खाली खेतवे बरिया नाई है हमरे, बाकी जिगर बहुत मजबूत है हमारा। चुप रहते नास भने, कभी है कुल बचबे के है बा गाँव महिया। अच्छा, एक काम करो झंझटी, तू इनके दुलहिन का बुलाओ, बुलाओ, पहले वनसे पूछी कि वनका मनसा काव है। हाँ, जैसा अगर एकर कौनो राह निकरत होए, तब निकाल के मामला तहबह करब बहुत जरूरी है। गाँव में कुल नाई होइ पाई, कौनो कीमत पर नाई होइ पाई। पहली बात तो ये कि वो परदेसी की नहीं, मेरी मेहरारू है। अब मैं 20 दिन से उसके साथ रह रहा हूँ, कोर्ट मैरिज कर लिया हूँ, अब उस पर किसी का कौनो राइट नहीं बनता है। दूसरी बात ये कि हम पब्लिक के बीच में उसको कभी नहीं लाना चाहता था, लेकिन पंचायत है तो हम बुला दे रहा हूँ खाली 5 मिनट के लिए। जवन कुछ पूछे पछोरे क होइ, यही लागे फरिया लियो, बाद वाला कौनो झकसा हम चाहित नाई। अच्छा ठीक है, ठीक है, तोहरा बात सही है, वकील बुलाओ। हाँ तो झंझटी का दुलहिन, वह झंझटी का दुलहिन ना होए, यह सुन के तो हमार खुना खौले लागत है, खल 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 खल। ये अबहीं विचार का विषय है कि वह केकर मेहरारू होए, अबहीं फैसला भय ना है, विवादित मामला है, यही से उनका नाव चिमिरखा है, चिमिरखा ही बोला जाए वाला है, वह केहू दुलहिन नाई है यह समय। अच्छा चलो ठीक है, तू कहा था तो यह माने जाइत है। कहो चिमिरखा, एक बात बताओ हमें, जैसा परदेसी भैया तुहैं खातिर बहुत त्याग तपस्या किहिन, ब्याह गवन भाई तमाम परिश्रम किहिन, घर दुआर बनवाइन, किडनी तहत तुहैं निकाल के दे दिहिन आपन, त तुहैं यह मियाँ चाहत रहा, यतना बड़ा दगा इनके बेचारू के साथे तू कर डारियो, ई काहे कहिया? यह मियाँ का करनी करबो त मनइन का भरोसा उठ जाई एकदम से। ई बात बिल्कुल तोहार हजम हुए लायक हइये नाई है। हाँ, मने बताओ ई है, उ तो शुक्र मनाओ भगवान का कि खाली किडनिये तुहैं देहे रहे, आँख दीदा नाई दे देहे रहे, नाई तो तू इन्हें टेकावे लायक कइ देहे रह्यो, हाँ? ई बात बर्दाश्त के बाहर है चिमिरखा, ई का जाने रह्यो तू? अरे हमरा कुछ सुनबो कि अपना धई करिए ले रहबो तोहरे सब? यन्हे हम थोड़े दुखे छोड़ के नाई आयन है। मेहर कट्ट तो या शुरुए से रहे। घर मा कहाँ राशन धरा है, वका केतना बनावे क है, तरकारी मा कै आलू काटे क है, कवन कपड़ा आज पहिरे क है। मने यही शुरू से सास कौनी मियाँ लेख है, उहो हमें सिखावत आए है। यहाँ तक तो चलाऊ रहा काका, जैसे हुअत है कुछ आदमी मेहरारू के पाछे पाछे लाग रहत है, कहाँ राशन धरे क है, केतना बनावे क है, केतना खाए क है, कुल कुल वह बतावत है। तब यह मान के हम इनके साथे कौनो मेर के बितावत रहन। बकिल जब से यह आदमी के किडनी हमरे पेटे में लागी है, तब से तुमसे काव कह देई काका, हमें काव खाए क है, केतना पानी पिए क है, कै दाईं लाटरिन पेशाब के तरफ जाए क है, ई आदमी मने काव कह देई तुमसे, एकदम जियब भारुक कह दिहिस है हमार। यह आदमी के साथे हम ना बिताए पाइब, कौनो कर्मे ना बिताए पाइब, चाहे तोहरे सब का खत्ती हमें गलत कहो, चाहे कहो सही। अब यह मेर का जब जब घड़ी घड़ी अंगुरी करे लागत है, तब तब सही में नाई बर्दाश्त होत, पितकुआपा बहुत ढेर लागत है। लेकिन अब काव कही, कुछ समझ में नाई आवत है। जैसे परदेसी भैया का देखब तब तकलीफिया होवत है, लेकिन इनका आदतिया सुने पर पितकुआप लागत है। पितकुआप लगे का मतलब है? हमारा ब्याह हुआ, हमारी मेहरारू, हमारा घर, उसके अंदर हमारा कानून चलेगा। जौने हिसाब से मैं कहूँगा, वही हिसाब से आदमी को रहना पड़ेगा। कौने जुग के बतकही तू शुरू कर दिहा है परदेसी? उ कुल जमाना लदि गए भैया, अब सोशल मीडिया के जुग चलत बा, टेक्निकल। यमहन जौ तू सुकून से एक कोने परा रहबो, तब तौ बीत बिताए जाई। अब नाई ढेर जौ तिल्ली नबीसी गठबो, तब यह होई जवन भय बाय। समझते बुझते हइये नाई, जवन हम कहूँगा तवन चलेगा। अब उ नाई चलत वलत, उ 100 साल पहिले के बतकही रही। का कहे चाहत हो काका? हम अपन किडनी असंतोष कइ देई? ओका ना करब, ना करब, ना करब। जौन कहना तौन साफ। हमारी किडनी इनके पेट के अंदर लगा है, तब ये चल रही हैं। और जब हमरे किडनी के बलबूते ये चल रही हैं, तो दूसरे कौनो का राइट नहीं बनता है। हमार किडनी डंडियाए के बहरे हमें दइ दिए, ओका हम लइ जाब कुकुरे खवाए दियब, लेकिन इनके पेट में नाई लाग रही हूँ। साफ सुथरी जौन कहना तौन यह कहना है। ई जनकै मेहरारू रहे, चाहे दुनिया भर के रहे, हमें कौनो चिंता फिक्र नाई है। हमारी किडनी हमको वापस चाहिए बस। ई तब गजब का पियच बाझ गए हो। जैसा चिमिरखा, तब यह मामला में का करबो भाई? जैसा किडनिया के बिना तू चलियो ना पइबो यक्कौ रोज, तब यह हाल में आखिर का कही हमरे सब? नहीं, नहीं काका, किडनी हमरे पेट में ना रही तो हो सकत है हम साल 2 साल जी लेई कौनो मेर का। बकिल यह मनई के साथे तो हम 1 घंटा ना जी पाई। ना रहब, मरि जाब, उ मंजूर है, बकिल यह मनई के साथे तो कतई कौनो कर्मे न रहब हम। परदेसी भैया, जैसा यह मामले में हमरे सब कवन फैसला दियई? मतलब तू खुदै देख लियो, जैसा जवन किडनिया तू निकाल के दइ देहे बाटे, उ तोहरे कौनो इस्तेमाल में तो रही नाई। अपने मुँहे कहे है कि हम कुकुरे खवाए दियब, तब जहाँ जवन परा है तवन परा रहाई दियो। अब इहौ नाई कह सकित कि आदत में सुधार करो, काहे से कि अब मेहरारू हइये नाई बाय, जौनी मेर मन कहे तौनी मेर रहो, कौनो रोक छेक नाई रही तोहरे ऊपर। तो अब बगद जाए के बाद में कुछ बनाए ना मिली भैया। अब हमार तो कहब इहै है कि बहुत ढेर रायता फैलावे से नीक संतोख कइ लियो। समझो कि नाई समझो? जैसा उ किडनी तोहरे इस्तेमाल में नाई आई, आवे खातिर तुहे बड़ा परिश्रम करे के पड़ी, फिर से पेट फरवाओ आपन, लइ जाए के वहन फिट कराओ, अब फिर पता नाई चले कि ना चले, बेकार होइ जाए, जियरो से फुर्सत पाए जाओ। वैसे नीक है मेहरारू का भुलाए जाओ, प्रेम से जिंदगी जियो। हाँ भैया, काका बिल्कुल 100 टका खरी बात कहत बाटे। रहीम दास रहे, उन्हें जानत हो, पढ़े होबो चौथे पचवे में, वहू लिख के गए हैं कि बिगड़ी बात बने नहीं, लाख करे किन कोय। अब रहीमन बिगड़े दूध का, मठे न मस्का होय। अब कौनो लाभ नाई है। साहब, मेहरारू चली गई, साथ में किडनी भी चली गई। भगवान का सौंप दियो, जवन दयु करिहैं तवन कुल ठीकै करिहैं। नहीं काका, ई हमें मंजूर नाई है। हमार किडनी हमें दिए, या रहे चाहे यही लागे गिरे मर जाए, हमें कौनो परवाह नाई है ओकर। ई तो तू मारे वाला बतकही किहो है हो परदेसी, सिवाय मार के देहिया भर तूर देहे के, बेकर कौनो इलाज हइये नाई है काका। हम तो कहते का सारे बांध के 20-22 लाठी मार दे यक्कै करे, बस मनई होइ जाए अब भाई। किडनी लेहैं ससुर बहल्ला, जब किडनी दिया था तो कागज पर दस्तखत पुर्जा कई के दिया होगा, ऐसा नहीं दे दिया था कि निकाल के हाथ में दे दिया होई। वका कुल लइके जाओ कोर्ट कचहरी, हुआँ कुल लड़ाओ और लड़ भिड़ के जब तू वहाँ से केस जीत जाओ तब आयो अपन किडनी की बात किहो। ओकरे पहले हियाँ किडनी फिडनी का कौनो बात नहीं होगा। जबरई तो बतुआओ ना पदारथ काका, ना अब्बे चढ़ बैठत चाहे तरही रही। रिश्तेदार रिश्तेदार मिलके सारा खेल खेल रहे हैं हमरे साथ में, ओकरे बाद मरिहैं ये हम्मे। मैं देखा यह सहजोरई ना चले दिया बेका। हमार किडनी हमें चाही तो चाही। तब तब परदेसी भैया एकर खाली एक राह बचत है हमरे समझ से, तो किडनी ना मांगो भैया, किडनी के साथे साथे मेहररुओ तुहें लइके जाए के पड़ी, तब्बे तू पइबो। और जब ई कहो कि उनके पेटे मा से किडनी डंडियाए के तुहें दइ दीन जाए, तो ई संभव नाहीं है। यही से तुहें जब लड़ाई लड़े के होए, मोर्चा लिए के मन होए, तब पूरी पूरी मेहरारू तू मांगो, तब आगे बात बढ़ाई, नहीं बात यहीं समाप्त है। हाँ भैया, इहै हमहूँ कहै चाहत रहन, जौन मर कहे बाबा कहिन है। यस है कि जैसा आजकल के जुग मा मेहररुआ छोड़ के जात ही, तो मनई का एकदम काम खतम कइ के जात ही। तुहैं छोड़ के गए बाटी तोहरे मलकिन, मलकिन नाहीं, मतलब भूतपूर्व मलकिन, तब यका तू आपन लाख लूट मानो भइया। अब यही में संतोष कइ लो, बहुत ढेर झकसा बझावे में ना बाझो। बझावे में ना बाझी, बझाइ दिहन। ना हम सुख से जियब और ना जिए दियब। साफ सुथरी बात सुन लियो। या नहाय दुआ जने का जब कहो कि हम यक्का जून सुख से पानी गरासे देई, तो ना गरासे दियब। हमार किडनी हमरे हवाले कइ दिया, ओकरे बाद जहाँ मन होए तहाँ जाए। ई तो तू जबरई बतुआए चालू कइ दिहो है हो परदेसी। या सहज जवन मरकाहे बाबा कहिन है, उहा एकर हल बाय। या तो तू मांगो तो पूरी पूरी मेहरारू मांगो, तब यह विषय पर कुछ बात बढ़ावे लायक है। ना भैया, किडनी के विषय में तो कौनो चर्चा न कर पाई। तो बोलो, मेहररुआ चाहत हो? ऐसा अगर तो तू समुच्चय मेहरारू लइके जावा चाहत हुओ, तब तो हमरे सब कुछ दबाव बनाई झंझटी के ऊपर, और ना ई बात यहीं खत्म कर दिया, यही महिया भलमनसाहत है। ते हमरा कुछ पूछबो कि अपने फैसला सुनाई देबो? हम कौनो सामान नाई हुई घर का कि उठा के लइके चला जइहैं, धइ देहैं अपने घर में। हम जाब अपने मर्जी से, और हमार मन उनके साथे रहे नाई कहत है, हमार ई है फैसला है। हम जहाँ हन तहाँ हमें परी रहे दियो सुख से, बस। सुनो तोहरे सब, यह आखिरी फैसला हुए। अब हाथ जोड़ के निवेदन है कि इज्जत आबरू के साथे जस आयो रहा तस हियाँ से चला जाओ। हम दुनों जने अब मेहरारू मर्द होई, अपने इच्छा से खुशी खुशी रह रहा हन। यह बीच में जो परदेसी परे के प्रयास किहिन, तो जवन गलती भगावत में किहन ना, ओका दोबारा नाहीं दोहरियाइब, इनका काम 35 कर दिया। एका आज हम 10 मनई के बीच में कहित है। ठीक बा, अबहीं तो हमरे सब जाइत है, लेकिन एका खत्म न जान्यो तू। जवन तोहरे दुआ जने मिलकर जबरई करे चालू किया है, ई जबरई यह गाँव न चले दियब, कौनो कर्मे न चले दियब हम। जब परदेसी किडनी न पाइन आपन, तो तुहू दुनों जने का सुख से नाहीं रहा दियब, इकट्ठा एका कहे जाइत है। ठीक है, जाओ, जौन होई तौन देख लूंगा मैं। परदेसी भइया, अब तो चलिए यहाँ से। ऐसा मेहरारू हरारू के विषय में आदमी का बहुत सेंसिटिव होए के चाही। वका यस मौका देहिन का ना चाही कि केहू तीसरे के लंग उ ताके। अगले का तू नाहीं समझ पाए उस समय रहते। अब उ दूसरे के लंग तकबे नाहीं किस, ओका अपने मनम बसाए लेहे बाय। अब ओका निकाल पाइब कौनो मेर के अबहीं तो संभव नाहीं है। हो सकत है आगे आओ वाले 4, 6, 10 रोज महीना खाड़ में उ निकर जाए, तब तक प्रतीक्षा करो, प्रयास जारी रखो। एका हम कह दाई कही कि मेहररुआ हमें नाई चाही, नाई चाही, नाई चाही। हमें खाली अपने किडनी के जरूरत है, एकरे अलावा कुछ नाई चाही। तब तो तू मार चाहत हो खाली, अब बलगरिया मारी जाए तुहें 40-50 लाठी, बस मनई धई लिया तू। चल सारे यहाँ से, मैं बिना मतलब का बया मर जो हैं ससुर, रहत धरत बनबै न करे तो चले नौटंकी छांटे, गाँव भरे के जीव सांसत में डारे। चलो यहाँ से, अबहीं चलो, बाद में देखा जाई। हाँ भइया, तोहरे लोग से कहा कर, जब कहानी अच्छी लागे तो का लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और हमरे चैनल का सपोर्ट करो भइया। बड़ी मेहनत से हमरे सब वीडियो बनाइत है। और यह कहानी में आखिरकार चिमिरखा के का हाल भई, केकरे साथे गई, एका जाने खरती अगला भाग देखब न भूलो। अगला भाग जल्दी पेश करब हमरे लोग।